No, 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 no. अब ए माई, हम जाते ही मौसी के यहाँ, एक हफ्ता में आई। अब No, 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 no. अब, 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 अब। देख ले यार रास्ता। अब, अब। देख ले यार। अब। हम देख ले, इतना बड़ा रहे ना, तब एक देख ले आई। अब हमरे पीछे पीछे चला, भागत जिन जा। अब, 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 अब। पहले तो पेड़ ना रहा ली, रोडवा में कैसे पेड़ आई है? अब, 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 अब। हो यार, पुष्पा मुखिया तो बड़ी हार्ड हो, लेकिन सरवा मन आवाज ना आई हो। कट करे। आवाज हमरे सुनाला उम्मा, लेकिन फिगरवा हमरे नाई देखात। अब, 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 अब। अब, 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 अब। ई का कहा था? ई का कहा था? ई का कहा था? कहा था कि एक रास्ता हर गलो, एक रास्ता हर गलो और एक रास्ता हर गलो। अब एके पता नाई बाटे कि हर जाए के बाटे। अब, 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 अब। चल सारे, केहू से पूछ लेवे, चल। बा, बा, बा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। 10, 9, 8, 7, 6, 6, 5, 11। अबे तक हमरे 11 अंगुरी ला, हमें खुदे ही नहीं पता बा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, आठ, नौ। अब, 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 अब। का सालेन कहा था, कुछ समझे में ना अब, आया। अब, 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 अब। ए भैया, कौन ई भाषवा बोलत बा? ए, कौन भाषवा बोलत बा? अरे राजू, बताए देता ना। अब, चल। अरे यार, कहाँ कटहर फरल है यार? हाँ, एमे फरल। ए चच्चा, हमरे मौसी के घर कहाँ बा? अब, अब। भोसड़ी वाले जगह में चच्चा देखा रही। तू कह रहा। अब, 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 अब। भाग जा साले, ई तो सरवा हमें खुदे नहीं पता। अब, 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 अब। हम लोग तो मार के कपार फोड़ देले हो सरवा। कहाँ है? लगल ते ना तो नान के? अब, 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 अब। अब हम जाबो हम ना मौसियाने, चला लौट चली घरे। अब, अब। ए, ए, तोके रास्ता पता हो मौसियाने का? अरे मौसी के यहाँ के रास्ता। रास्ता तो हमें पता है। तूने अब, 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 अब। जब पता रहा तब क्या पगलवावत है? तूने पूछ ले एक बार हमसे। अरे कब बस पूछा तो ना। चल साल। अब से पूछल जाता है ना, समझ ना आवत हो। अब, अब। मौसी घर आई गल, यहाँ तार इतना बड़ा बाटे। हाँ, हाँ, मौसी। अब, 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 अब। अबहीं हौ पपिस्टवा का? अब। अब। मौसी। अब। आइए का? अरे, भैया, आइए। बैठ जा, बैठ जा। अब मम्मी। अब। भैया, आइए। अब। बैठा, बैठा, बैठा। अब। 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 का? अब। का बतइबे? अब, अब, अब। बक, का बतइबे? अरे नहीं। अब, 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 अब। अरे, मौसी के बुलाओ, मौसी के। मौसी के? हाँ। बुलाए। अब, बैठा, बैठा, बैठा। अब, अब। अरे, आ गया का बच्चा? हाँ, हाँ। अब। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अब। आ जात बा। बड़ी गर्मी बा, बड़ी परेशानी भई बा। बैठा, बैठा, बैठा। बैठा, बहुत गर्मी पड़त, बहुत गर्मी। चल बच्ची, पानी उनी लियावा ता। चलो, चलो, पानी लेके आवा। ए बेटवा, पानी का पी के, बड़ी गर्मी पड़त है। आई हुई है, बहुत घाम लगे, परेशान होई हुई है। चला रस घोर दे लिया, हाँ, पिया दे। सही कहा, सही कहा। हाँ, चला रस घोरी लेके आवा, पियावा। अरे बाप रे बाप, मौसियाने आए हैं बहिर सारे के लिए। एक तो आन्हर और दूसरे बहिर, दूसरे गूंग। अब, अब। नदी देखे हा? नदी देखे हा? हाँ? नदी नहाए बदे। हाँ, हाँ। चला तब वहीं बुड़की मारिया। अब, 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 अब। अरे राम, मौसियाने तो बड़ा महंगा पड़ी है। ला भाई, ये पिए जा, ला, पिए जा। पानी लेके आइए का? हाँ। अरे राम। हाँ। बहुत ठंडा बा। तुझसे पिए जा, हम ऐसे खाना लेके आते हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अब, अब, अब। का, का? अब, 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 अब। का करा हो? अब, अब, अब। हाँ। चाप ना है कुल गुड़वा में रसवा। इधर सब। और का शरबत है? अब, अरे, त बेले के रस रहले, पहिले नाहीं बताओ के। नुकसान कर दे यार। नुकसान तू करे के हम? पिया। पिया का, तू तो नहाइबा का होती है? नहीं यार, हम नहीं जाने दो। बाटे है भाई। बच्चा लो, ले चलो घरे। कान का भाई को कहा था, मैं समझ नहीं आया। हेलो गाइस। तो भैया लोग, आप लोग कैसन बाड़न? हमें उम्मीद बा कि अच्छा बाटन, और अगर वीडियो अच्छा लगे तो चैनलवा के सब्सक्राइब करें, तो वीडियो के लाइक करा और कमेंट में बताओ जा वीडियो में कौनो कमी हो, वहू के पूरा कइ जाई। भैया लोग, तब वीडियो शेयर कर दिया जरूर। हाँ भैया, और बहुत मेहनत करत है हमने भैया। अब बेल आइकन जरूर दबा दे भैया। हाँ, जौने नोटिफिकेशन आप सभी के लगे तुरंत पहुँचे एकदम। रुकल रहा कि पापा के अंग्रेजी में डैडी कहल जाला, और जेल में जे बंद है ओके कैदी कहल जाला। कि पापा के अंग्रेजी में डैडी कहल जाला, जे जेल में बंद बा ओके कैदी कहल जाला, और जे सबके हंसावेला ना ओके एशियन कॉमेडी कहल जाला।